सर्वप्रथम आप लोग को नमस्कार करता हूँ। मैं राजकुमार हास्य कविताओं की रचना करता हूँ। जैसा कि आप लोगों ने पहले भी मेरे वीडियो में देख रखा है, आज भी ऐसा ही एक रोचक व्यंग आप सभी के समक्ष लेकर आया हूँ। उम्मीद करता हूँ कि इस गीत के माध्यम से आप सबके दिलों में मैं थोड़ी सी जगह बना सकूँ। तो आइए, अब मैं अपने गीत से रूबरू कराता हूँ आपको, जो कि अवधी में है, हास्य है, ध्यान दीजिएगा थोड़ा। हम जान के कूदेन गड़ही मा, जौ ना जाइत वह मड़ई मा, तो साफ रहत हमरो चोला। अब कहाँ से ई दगिया छूटी, आय हाय कलूटी लय डूबी, आय हाय करिक्की लय डूबी। जब पोखरा पाऊ भेटान रही, जब पोखरा पाऊ भेटान रही, हम देखेन खूब जवान रही। बिछलाए गिरेन हम देख वका, भूभुन फूटा टूटा हड्डी, आय हाय कलूटी लय डूबी, आय हाय करिक्की लय डूबी। मेरी ये कविता खास तौर पे उनको समर्पित है जो मोहब्बत की क्लास में क्वालिफाइड हो चुके हैं, और उन्हीं की लगभग 80% फीलिंग है जो मैं आज इस कविता के माध्यम से आप लोगों तक पहुंचा रहा हूं। तो ध्यान दीजिएगा। ना पढ़िस न हम्मै पढ़ै दिहिस, ना पढ़िस न हम्मै पढ़ै दिहिस, कबो हेंगा पा ना चढ़ै दिहिस, सब चूस के खाली गलै दिहिस। अब कुकुर खेदें गली गली, आय हाय कलूटी लय डूबी, आय हाय करिक्की लय डूबी। खटिया के मचवा तूर दिहिस। खटिया को आप लोग बहुत अच्छी तरीके से जान रहे होंगे, जिसको चारपाई भी कहा जाता है। खटिया के मचवा तूर दिहिस, मोर बचवा तोहका चूस लिहिस, कच्चे कटहरवा फोर दिहिस। अब कोवा हेरें खड़ी खड़ी, आय हाय करिक्की लय डूबी, आय हाय कलूटी लय डूबी। सोनू भाई और राजेश भाई का बहुत ही ज़्यादा योगदान रहा है इस प्रतिक्रिया में। तो अब मैं आगे की लाइन पढ़ता हूँ, ध्यान दीजिएगा। राजेश त बहुते समझाइन, राजेश त बहुते समझाइन, बाबू बहिर ई कनवा कै डारिन। राजकुमार कहिन बस रहै दियो, जौन होए के रहा तौन होए बीती, आय हाय करिक्की लय डूबी, आय हाय कलूटी लय डूबी। अच्छा लगे दोस्तों तो शेयर ज़रूर करना, शेयर करना ना भूलें और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। धन्यवाद।